माई, तोहार पतोहिया यार कितनी निक बाटे। इतना निक पतोह लियाई है, वैसन पतोह तीनों लोक घूम न मिले यार। सही बतावत है, तोहार नसीब जग्गा ऐसन पतोह पाए के। अनियारे में धई देबू तो चमके ओजरार होइ जाए पूरा। बहुत निक बा रे, नजर न लागे एका। अई नून मरचा हरियर ले आउ त एका नचाए के गोट के धई दे त नजराई न बेचारी। तनके इनका कह देत, आवे देखे। सही बतावत है कि ना? ए फलाने के माई, तू बतावा, सही कहत है कि ना? ऐसन पतोह क तो मोहल्ला भरे में बा। ए ऊंच नीच चौड़ी बा, एकदम एकदम फिट बाटे। इनका किरिया बिहान छूट जाए तो हमरे भाई एक दिला टूट जाए। तो एक गदेला दई दे बस, और कुछ न चाहे। तू गदेला के बात करत हऊ, चार ठे मिला बा भदेला के दाल चावल बनाए देत और लाइके हमहू खियाए देत। अम्मा सही कहत है कि नाई, तोहू बताऊ, अपनी की नाई बिट्टी निक, खाली एक बेटवा दई दे गोदी में खेले और कुछ न चाहे हमका। तोहरे की नाई होई, इनकरे बेटवा अपना जाए, जेकर झौसा हो जाए त ना निक लागे। तू मारत हऊ हमरे माई ताना, हम जानत है तू लाए ना होबू नजराना। जा बिटिया, हला ला दक्षिणा। अब्बे कहबू गिर गए और अच्छे लेन चूतिया बनाए देबू। मोरे माई लागत कतौ गिर गए। चला बिट्टी, कौनो बात नाई, त हम आवे लगा पहुँचाए देबै तोहे, ठीक बा? तू दोबारा आईबू, सिर्फ चूतिया बनाईबू। चला ठीक बा बिटिया, रहू अब अच्छे से चलत ही। हाँ, हाँ, निकल गया सुबेरे। आऊ जाऊ ही पड़ोसवे रही। हम जानत ही तू ही पड़ोसवे में रहत हू। धीरे से हमरे मेहरारू बुलाऊ और फसर फसर बतियाऊ। और हमरे अम्मा बाबू झगड़ा कराऊ। अरे यार बरइन, तू तो एकदम चांद का टुकड़ा हेरे हऊ। तोहे कहत रहे तब इहे जौनपुर के दुलहिन लियाऊ, यही के निक होत ही। जौनपुर के बात करत हऊ कि जवन जवन फोटो खिंचाए बक तुहू जनबू। देखू, एक नंबर का पतोह लिया है कि एक नंबर लखत हऊ। ओहो माफत करे ही नाई। सितंबर से लड़की हेरत हई, अब मई पार हो जात, हमार लड़कियों बेकार हो जात। मुंबई दिल्ली के लड़की एक्कौ ना निक होत। ए भाई, एकर दिल्ली वाली के दिले आई गे रहा। लॉकडाउन न लाग होत तो लइके फरार होई गए। बहनी जाए दे, तू सूट सलवार वाली लिया हो, देखा कितनी निक का देसी बा। अगर दुलहिन लिया हो, कसम से बतावत ही, देख के आए इतना दूर से पैदल आवत ही नौ मन से, लेकिन देख के तोहरे पतोहू के हमार जीव जुड़ाई गए। जितना थकी रहे आराम मिल गए। देखत है तू कितना हाफत हऊ, अब मुँह से बात चापत हऊ। का होई जवन बना होई ले आवा छेना ओना। कहाँ छेना खियाई तोहका? ठीक भी है, रची मोटवा ज्यादा बाटा, बेटउआ तोहार सकट्ठा है इस बाटा झुरान के। तोहसे देख ना जात बा। कुल गढ़न ओढ़न एकदम बढ़िया भी है, खाली रची नकुरवा बड़वार बा लागता। पिलासे कहीं दबाई दी का? देहिया फूले के वजह से उहो फूल गए होए। रची के पातर चला, ये काम धाम करी, नैहरे में सुख पा रहीन, बड़वारे घरे सहीन भाई, ये काम धाम करी, चार दिन में वैसे पा। इतना करत हऊ सवाल, 2 दिन में हो जाए बवाल। अरे नाही बिटिया, रह जा, का गोड़ धरत हऊ? आजकल के बिटिहनी के गोड़ धरत हईन। तोहर आए बा बेना पंखी लई आए होए, का खिलई चलब त डोलावे के होए। चेलवा के ठेलवा लग पठाई दे, कुल लदाए दे, जा लइके। बिट्टी ले आई हऊ बेना हो ना। एक ठी छेना खिया दे, तू बेना मांग लेत हऊ। तब आऊ जाऊ, दही माठा कुछ चाहे आऊ हमरे हियां से लई जाऊ। गजब बूढ़ हऊ तू, मूड टेंशन में लाई देत हऊ। पेंशन पावत हऊ, तबो बेवकूफ बनावत हऊ। कहाँ घर बा बिट्टी तोहार? दूर नाय घर ही, कंकु कोहार घर पंपापुर। ए मोरे माई रे, इतना बड़ा नाम, का कहता है, खंभापुर? तोहरे अन्हरी चापे बा। छोड़ा जाए द, कन्नी कवन अंग्रेजी में नाम और बतावा। रची मोटाना ज्यादा बा। खैर, उ त खाते पीते घर से बहनी पतोह तहार बड़वारे घरे का काजू बादाम दिनों रात खात होए त मोटाई गई बा। बाकी को बूढ़ी माई, ये बूढ़ी माई, मदारी के चाची से नजर जाके फुकाई ले और लाइके धीरे से खियाई दे, नहीं तो राती में काम बिगड़ गया है ना, तो कौने लैट्रिन बैठाई? हाँ, हाँ। ये ऐसे सबका मारत हिन ताना। ओका ला खिया दे खाना। अरे भैया। खाना वाना ना खाए वो। कुछ ना।